चचा, यो हाँ जी। भूसा बेचत हो का? हाँ, बेचित तो हन। कै रुपया मांग रहे हो भूसा के रे, बताओ? हाँ, 3000 रुपया कुंटल मांग रहे हैं। 3000 रुपया कुंटल? हाँ। मजाक कइ रहे हो चचा, पूरे एरिया में मारे मारे भूसा घूम रहा, कोई पूछत नाहीं है, और 3000 रुपया कुंटल? अंजदुआ बताओ, मुकाते ऐसे न। अरे मुकाते तुम दइ दियो, 12,000 रुपया दइ दियो। 12,000 रुपया भूसा का रे? हाँ। यार, मजाक ना करा करो चचा, भूसा का सोना थोड़ो है। ऐस करो, 4 कुंटल है भूसा, तो 4000 रुपया देबे, बताओ। यार, 4000 बहुत कम होइ गए यार। हाँ, अतना भूसा हो दे, कोई पूछत नहीं भूसा हुआ। देगो तो देउ, वरना कोई बात नहीं, कोई दूसर ढूंढ लेउ, कोई पूछत नहीं भूसा। अच्छा, एक काम करो, 6000 रुपया दे दो, ले लो। हम 4000 रुपया से नहीं, 1 टका ज्यादा नहीं देबे। अरे चलो, तुम लइ लो, वैसन बिकी नहीं रहा है, परा परा खेत खाली हो। चलो ठीक है, तुम यह तो हम कह रहे हैं। ठीक, ठीक, ठीक। भूसा मिल गवा है बहुत अच्छे दामन में यहाँ। अब यू की के चूना हम लगाए दे, साढ़ू सने अपने लाओ जो है बेच दे का। लाओ साढ़ू को फोन लगाए। हेलो, हाँ साढ़ू भाई, यू कह रहे रहन भूसा ढूंढत हो, भूसा मिल गवा है हमरे उत्तर। भूसा धरे कहाँ, अतना महंगा है, किसान आदमी बातें नहीं करत, जैसे खंदावत तैसे घरे लाद ले जात। आओ देख ले भाई, हियें पैसा बतैबे। आओ तो, हाँ, ख्याते में बैठ ना, आओ। रुको, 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 साढ़ू भाई, रुको, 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 रुको। आओ, चलो, भूसा देख लियो, चले, यह खेत में भूसा है। यह भूसा है? हाँ। अच्छा। आओ, आओ, इधर से निकलो, आओ। चलो, ठीक है, दिखाई दो। बस, यह भूसा है? हाँ, यह भूसा है। यू तो कहा साढ़ू भाई, बहुत पड़ते से ने मिल गवा, वरना भूसा धरे कहाँ है, और ना हम ई कामेन में यहाँ रहित हैं। यू तो कहा हमका याद रहा है, तुम कह रहा हो, तो ढूंढ लेहेन। तो यू बताओ, हाँ। का रेट है? रेट? रेट ना पूछो, समझो दूध मक्खन तना मिल गया है। सही बताओ। 12,000 रुपया बताइस रहा है हमसे किसान। उ तो कहा हम मोल भाव कइ लेहेन, तो 10,000 रुपया में लाग गवा। बहुत मोटा भूसा है। मोटा का है, तुम हो वहाँ बीच क्या ढूंढते हो, पुलई क्या पकड़ो, देखो बिल्कुल मक्खन है, सही रुई है। रेट का बतायो, कत्ते? 12,000 किसान मांग रहा है, 10,000 में यहाँ हम तय कइ लेहेन, 2000 रुपया छुड़वाए न। अरे यार, 10,000 रुपया महंगा है। महंगा है? और का? महंगा का हुआ है, कहूँ भूसा दिखा दे पूरे हार भरे मिला के में। अरे भूसा मिल जात, अब तुम कहो ले लो आए के, तो हम चले आन। तो ना समझ में आवे, ना लो, कोई जबरदस्ती थोड़ो है। कम कराए लो। बहुत कम कराएन, देते ही नहीं रहा, तो कहत रहा हम भरब और बाद में यहाँ बेचब तो और महंगा बिकी। अरे यार, दिवा देते, हमका जरूरत रहा, कुछ पैसा कम कराए लो। पैसा अब कहाँ से कम कराए ले, का अपने जेब से नहीं कम कराए ले? देख साढ़ू भाई, 10,000 पर ही हैं, न पड़ता अभी आवत हो तो कहूँ और ढूंढ लो यार। अरे अब हम कहाँ दौड़त जेबे, रोज अपनी दुकान बंद करके कहाँ हर्जा खर्चा कर पेबे? हाँ, तो हम खुदे आज सत्तारी होइके निकरे रहन, तो हम कहे लाओ ढूंढ दे। अब जानवर हैं घर में भैंसी, तो अब उनका कोई तरीके से खवावे पियावे के पड़ी यार। वो तो है नहीं है। अबही तो मिला जा रहा, बाद में तो साला यहू ना मिली। यह खातिर तो हम ले लेहन, 2000 रुपया कम कइ दिए, बहुत कम करी सकते। ऐसा करो। हाँ। लेव तुम अपने हाथ से किसान के देहो पैसा दे। नहीं, हम नहीं दे भाई, 10,000 हैं। 10,000 हैं तुम पूरे। चल के किसान के यहाँ खुद देव चल के। अरे अब कहाँ हम ढूंढे जेबे? हम अबहन तुमका फोन करीबे, तो गाड़ी लेबे, ट्रैक्टर वैक्टर कर ली, हाँ। फिर इका भर ले जैसे। ट्राली कइ ले, मैं लाद लो साढ़ू भाई। हाँ, हम ट्राली में भर ले जेबे। बताए तो हमहू लदवा देबे, कोई दिक्कत वाली बात नहीं है। चलो ठीक है। 10,000 है? हाँ, 10,000। हम कह दें तुम खुदे दे देते किसान के यहाँ। अरे यार साढ़ू भाई, तो अपने हाथ से दे दो, तुम्हारी बात अलग है। ठीक है? ठीक, ठीक, साढ़ू भाई। जा रहे हैं। जा फिर तुम ट्राली वाली लेके आओ। हम ट्राली कर ली। हाँ, तले हम किसान के रुपया दे आए। किसान के दे दो जाके, हाँ? हाँ। और हम फिर इका जो है लाके भर लेंगे, हैं? ठीक, ठीक, आओ। ठीक। का बस भैया जी, जो पैसा वैसा देहो कि उठैयो का, खाली करो यार खेत जल्दी। अरे चच्चा, यू कहो तुम्हार बात रहा है तो भूसा बिचवा देन हाथ पाँव जोड़ के यहाँ, वरना हमका टाइम कहाँ धरा तुम्हार भूसा बिचवावे खातिर। तू जल्दी करो यार, पैसा वैसा देहो कि नहीं देहो? अरे यार चच्चा, इस बार न करा करो, पैसे दे दो तुमका अइबे करे हन। और यू अपने साढ़ू से ने हम बेचे हन, यू तो कहो साढ़ू घर के रहा खरीद लेन, 3500 रुपया देत रहा है। हम कहेन साढ़ू भाई, या बात तुम्हार नहीं चली, 4000 की बात पक्की भई है, और चच्चा कहे हम 4000 देबे, तो साढ़ू को बहुत समझाएन, तो 4000 रुपया दीन है। लेव चच्चा, फिर 4000 रुपया धर लेव, ठीक? हाँ, लाओ। चलो, ओका फिर जो है भरवाए लियो तुम। आजु ही साढ़ू आ रहा है, ट्राली लेके लाद ली, तुम्हार खेत खाली हुई जी। हाँ यार, पेपरमिंट लगावे के देर हुई जी। ठीक, ठीक, जाओ फिर चच्चा, ठीक, ठीक। वो आए हो? इमा का कर रहे हो? का है भैया? हाँ, इमा का कर रहे हो? भूसा, भूसा खरीदे हैं ना हम यार। अच्छा, भूसा तुमहिन खरीदे हो? हाँ, हमें खरीदे हैं। ये तुम्हरा भूसा का? हाँ भैया, ये हमरे खेत रा भूसा है हमरा। अच्छा, अच्छा। तो इका जो है, उठवाए ले यार जल्दी। नहीं, नहीं, वो ट्राली वाला आ रहा है, ट्राली वाला आ रहा है, बस इका अपन भरवाए के यहाँ ले जाए रहे हैं। हाँ, इका उठवाए लो, हवा ववा चल रही, उड़ी जाई, तुम्हरे नुकसान हो जाता ना, सस्ता वैसे बेच दियन। सस्ता? 10,000 रुपया में भूसा दे हो, ये सस्ता है? ये तो कहा हमका जरूरत रहा तो हम खरीद लेन। 10,000 का? हमका तो साला 4,000 का हम बेचे हैं यार। अरे दादा, यू का होइ गवा? इका मतलब यू साला साढ़ू हमका चूना लगा दिहेस। अच्छा, तुमका 4,000 रुपया मिले? हाँ। हम तो यार 10,000 रुपया देहन बताओ के भूसा के रे, और वहू बताओ अपने सगे साढ़ू के यहाँ। अच्छा, साढ़ू है तुम्हरा? अरे और का, हमरा साढ़ू लागत है। अरे भैया, ये तो घर में गद्दार बसाए हो तुम। अरे भैया, का बताई, अब बाद में बताइब इनका हम। चलो, अब बिकी गवा तो तुम इका जो है उठवाए लियो, अब का करा जाए? अब है न भैया, ट्राली आ रही, बस लदवा के हम पहुँचाए रहे हैं वापस घर का, नहीं सब जे उठाए। हाँ, इका हटवाए लियो जल्दी। लंबा कीला ठुकवाए ले हैं। आ जाओ, आ जाओ साढ़ू भाई, आओ, आओ, बैठो आगे यहाँ आओ। अरे का हम बैठी यार? काहे इतना गुस्सा काहे? भूसा उसा घरे पहुँच गवा? हाँ, भूसा सब पहुँच गवा। भूसा लागे तुम्हरे दिमाग में यहाँ चढ़ गया है, उठावत में यहाँ बैठो इधर, शरबत उबे पिया रहे हैं, सारी गर्मी तुम्हारी शांत हुई जाई। शरबत का है, कोल्ड ड्रिंक पियाओ। हाँ, तो कोल्ड ड्रिंक मंगा रहे हैं ना, तुम हो साढ़ू भाई, कहा वाली बात कह देते हो। तुम्हरे हराम का पैसा भरे है तो चाहे कोल्ड ड्रिंक पियाओ, चाहे मुर्गा बकरा खवाओ। तो या कौन साढ़ू तुम्हारी बात है? हराम के पैसा भरा है का, हम कमाइत नहीं इनका? हाँ, कमाते हो, जैसे हमका लूटे हो, ये तरह सबका लूटती हो। का मतलब लूटी थे? तुमका कैसे लूट लेहन यार? सही सही बतलाओ साढ़ू भाई ना, अबे मार होई जाए यहाँ पे, यहाँ अपना कमा पटकी में पुटका बहन ही होई जाए, बता दे रहे, पड़ गयो साढ़ू ना और कोई हो तो मुँहे मुँह बजाए देते ना। हाँ। हाँ, तो साढ़ू तुम हो पर क्यों ना पटकी पुटका, हमो ना डरे देन, अपना कमाए तो वो पैसा ईमानदारी का है, हम कमाए तो हराम बता दीन है। नहीं, अब तुम जरत हो, जरत हम घर बनवा ले हैं इतना बढ़िया। हाँ, यो बताओ, भूसा कत्ते के तुम बेचे हो? भूसा? हाँ। भूसा 10,000 रुपये के बेचे हैं तुमसे। और किसान कत्ते देहे हो? का मतलब किसान के यहाँ कत्ते देहेन? जित्ते तुमसे लेन उत्ते किसान। हाँ, किसान से हम मिले रहन, 4,000 रुपये के भूसा वो खरीदे हो तुम और हमका बेचे हो 10,000 रुपये के रा। यो साला जान गवा है का? यो किसान बता दिए जो पूरी सच्चाई होए, कोई बात नहीं, संभाल लिया भाई। हाँ, तो जान गए हो तो इमा कोई बात नहीं, और तुम हो तो गाड़ी हमका खरीदा रहा हो। 25,000 रुपये गाड़ी रहा है और 12,000 रुपये तुम खरीदे रहा हो, बताओ कितना रुपया घूस खा रहा हो हमरे गाड़ी में यहाँ? अब को कहा से घूस खा रहन हम गाड़ी में यहाँ? जी की गाड़ी तुम खरीदे रहा हो, हाँ। वह आके हमसे बताएगा रहा है। वो साला झूठ बोलत ही होई। हाँ, तो ये किसानों साला झूठ बोलत हुई। झूठ का हमा बोलत है? हमका परियो साढ़ू यार न बतैतन तुमका, बताओ साढ़ू एक हमका लूट लेव, अब हमका तुम्हरे घर का दाना पानी हराम है साले। जाओ ना, हम अब है तुमका यहाँ हौका ही लागब। तुमसे जब कहें किसान के यहाँ अपने हाथे रुपया दे जाके यहाँ, तो तुम काहे न देव? और कोई जबरदस्ती नहीं रहा कि तुम भूसा खरीदो, हम तो दिखाए रहन, तुम कहो ठीक है, ले लिया बे। तुम्हरी पहले से सेटिंग रहा है, बताओ, हम तुम्हरे ऊपर भरोसा करन, तुम्हें हमका लूट लेव। अरे चलो जाओ यार, तुम्हरे जैसे 50 देखेन, अब हम साले के यहाँ अइबे न करब। आए ना जाओ ना, इधर दिखाए जाओ ना, लाठी चली है। हम तो अपने सड़ुआइन वहाँ जइबे करब, तुम चाहे गुस्सा करो चाहे गर्मी करो, सड़ुआइन हमार हमका मनता है। तो भैया, आपका यह वीडियो कैसी लगी है, कमेंट करके जरूर बताओ। तो इका अगला पार्ट साढ़ू वाला और बनइबे, ठीक है? तो पिछले वीडियो के कमेंट पढ़े दे रहे हैं, जो लोग वीडियो के यहाँ लाइक, कमेंट और शेयर करिन ना, ठीक है? तो कृष्ण कुमार यादव भैया लिखत हैं, अजीत भाई सलाम अलैकुम, मैं गांव कोडर, ग्राम गोंडा, देवरिया, जिला सीतापुर, थाना रामपुर, मथुरा से हूँ। मेरा नाम कृष्णा यादव। आप प्रधानी की कॉमेडी बहुत मस्त बनाए हो, अच्छी बनाए हो, धन्यवाद। आप ऐसे ही कॉमेडी बनाते रहो, धन्यवाद। सलाम अलैकुम। तो कृष्णा यादव जी, आपका बहुत बहुत शुक्रिया, ये इतना वीडियो के यहाँ आप लाइक और शेयर करत रहो, ठीक है। अगला एक और कमेंट आवा है, लिखत हैं, बहुत सुंदर और मनोरंजक प्रधानी वाला वीडियो लगा है भाई, इसका पार्ट 2 भी बनाना चाहिए। अनिल सिंह जी कमेंट करिन है यू, तो आपकी रिक्वेस्ट जरूर हम इका जो है प्रधानी वाला जो वीडियो बना रहे हैं, इनका अगला पार्ट जल्दी बनाए के यहाँ अपलोड करिबे। तो पेज के यहाँ लाइक और फॉलो जरूर करो, यूट्यूब पर अगर देख रहे हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेहो, ताकि अगला वीडियो आवे तो आपका पता चल जाए। और एक और बढ़िया कमेंट आवा है, सियाराम कुमार भैया यूट्यूब पर लिखिन है, चैनल पर कमेंट करिन है, अजीत भाई आपकी बोली बहुत मस्त, अपने दोस्त को राजनीति बहुत मस्त बताया। आप चुनाव जरूर लड़े भाई, हमारा कमेंट पढ़ना। तो सियाराम कुमार जी, आप जो नहीं बताया कहाँ से नहीं देख रहे हो, लेकिन देखो आपका कमेंट जरूर पढ़ दिया गवा। और एक और कमेंट है, बहुत परेशान रहा ही, लिखत हैं मोहम्मद वकील, लिखत हैं, भैया मेरा भी एक बार कमेंट पढ़ लीजिए। आप लोग इतना वीडियो बनाते हो खूबसूरत, मैं देखकर बहुत मस्त लगता है। हम कटिहार जिला बिहार के हैं। तो देखो हमरा वीडियो बिहार तक लोग पसंद करत हैं, तो आप लोगन का बहुत बहुत प्यार और शुक्रिया। वीडियो के इतना लाइक और शेयर करत रहो और सपोर्ट करत रहो और यूट्यूब चैनल का हमरे जरूर सब्सक्राइब कर लेव भैया, ठीक है।